चार कुत्ता लइके तोरे इलाका में आही तो मार ले। रुक जा, अगर ई साला हमरे ऊपर हाथ उठाएस तो फाड़ के रख दे, ओके पहिले बोले जिन। ठीक भाई। चल। तुमने देखे रही साला गुस्सात है, मारे ना हमका। गाँव वाले के लइके तू आज मार ले। अच्छा। आज प्रतापगढ़ में दिखाई गया ना, फाड़ दे। साले तहा इतनी औकात, हमका अंगुरी दिखाओगे, हैं? यह हाथ हमका अंगुरी दिखाए रहन ना? हाँ, दिखाए अबे। अबे ओका समझा, उ हमरे सामने बच्चा है। हमार नाम रंगबाज गुंडा है। अगर ओका हट जा तो हम फट जाब। अगर हमरे भाई के हाथ लगाए ना, ओका हाथ तोड़ के हाथ में धई देब। भैया। का भा बे तोका? हमार हाथ तोड़ के हमरे हाथे धई देन। के तोड़ेस? भैया, नाम ना जाने। हुआँ का करे गए रहे तू? भैया, हुआँ माले से मिले गए रहे। ये माल चाल का हुआ बे? भैया, लड़की पटाए अही। मुन्ना, तोरे ऊपर हमका गर्व है, तू लड़की पटाया हा। चला साले ओकरे लगे, जौन हाथ तोड़े हो, तुरंत चला। कैसे हमरे भाई क हाथ तोड़े, बताई तोका हम। हम ऐसे चली के प्लास्टर चढ़वाउब। ऐसे चल। भैया, हम तो कहत ही जिप्सी निकलवाइ ला। मुन्ना, गली गुच्चा में अपन जिप्सी न चल पाए। आज उनका हम अपन पावर न दिखाउब। हाँ भैया। अपन ताकत दिखाउब, ताकत। ताकत तो है भैया तोरे। साले भाई तोको बताउब, चल साले सीधा। आराम आराम चल, नहीं कुत्ता चबाई ले पीछे है। हाँ भैया, कुत्ता भौंकत, हमका डर लागत बा। अरे भाग भैया। ए, रुक, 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 रुक। देख ले, कुत्ता उत्ता ना आया है। देख ले। अबे। जितना तू डराता है गुंडा एस ना, गुंडा बना है तब वो डराता है, उतना अपने इलाका वाले, जिला वाले ना डराते ना, चीरत चला जाते हैं। हाँ, चली कुत्ता कटवा ली, 25 सुई पिलवाई ना तोरे चक्कर में। मुन्ना। हाँ भैया। हियाँ इर्द गिर्द में 50 किलोमीटर में जितना है ना, हाँ। और नौबे करिए, बिन प्रतापगढ़ में आए न बीते। सही कहता भैया। वो दिखाई जो का हाथ गोड़ तोड़ देब, तू टेंशन न ला, वहीं चला प्लास्टर चढ़ावत बताई सरकारी में। सरकारी ना भैया, वो कौनो प्लास्टर चढ़ावा असली वाला। मारब ना, खाए खाइए ना यार, असली वाला चढ़ावत नहीं है। चल। का गुंडा बना है यार। अब आए चप्पल मारब, ये तो इज्जत से चला।